भैया, अरे राधे राधे। देखा हमसे मंदिर, मनगढ़ धाम भैया। और हमारे देखा है सारी टीम यहाँ है, बे हियाँ से लगाए के वाह हुआँ तक देखा सब खड़ा है। हमरे साथे सब आए हैं, सब भगवान श्री कृष्ण के, राधे रानी के दर्शन करे। और पहली पेमेंट आया है भैया तोरे सबके दुआ आशीर्वाद से, और यही पर भैया दर्शन करे आए ही। और बाकी हमारे सब देखा था कॉमेडियन है, सब बाटेन हमरे टीम के आदमी, मंगल देहाती कॉमेडी के, इनका सबको पीछे पीछे देखा जात हो गया। तनी और थोड़ा दिखा दे भैया कैमरामैन। अरे यो टीम ये दिखा दे हमारे, तनी अगुआ चलावा कैमरा वाले के। यहाँ देखा, सब हमरे फैमिली हैं भैया। जितना देखा था सब साथे आया राधे रानी के दर्शन करे भैया। तो अभी हम आगे मिलते हैं। भैया देखा मेन द्वार में अंदर प्रवेश कर दिए ही। अब चलते ही राधे रानी के दर्शन करे सब केहू। हमारी पूरी टीम देखा सब साथे है। आज माता रानी वही। ये देखा, इनहू वहाँ है, पीछे पीछे इनका पावत हो गया। देखा, इनहू वहाँ एक यूट्यूबर इनहू वहीं। और सबसे रद्दी नहीं, यहाँ देख ले जाए, दर्शन करिए ना आज। ये सब पगलवा देंगे हमका आज। देखे, सब्सक्राइब करे, लाइक भी करे, सब कुछ करे, हमारा कुछ करे। भैया आगे चलते फिर दर्शन कराई सबका है। राधा को नाम अनमोल, बोलो राधे राधे। भैया, अरे मंदिर में हम सब गृह प्रवेश कर लिए ही। और भैया, तनी मंदिर उंदिर दिखाइ दे एकदम, पूरा मंदिर उंदिर दिखाइ दे कुल। 200 साल का है। भैया, देख ले भगवान श्री कृष्ण के मंदिर, राधे रानी के, ये सब आ मनगढ़ धाम, मनगढ़ धाम। देखा हमरे भइयो भाभी अरे सब माई अरे आया, आया दर्शन करे भगवान श्री कृष्ण के। हुआ देख ले भैया। देखा भैया समय ना देता भाई, पढ़ाई विशेष ज्यादा ध्यान देता है। नहु ना तो साथे वीडियो में बराबर आवत रहत हैं, आवत रही है सबके वही मिलके दर्शन करे। भैया जनते हैं पहला पेमेंट आप सबके दुआ आशीर्वाद से मिला है, ऐसे मिलत रहे, ऐसे आवत रहा। बोले, इतना भैया। खुशी है कि कुछ हम कह नहीं सकते। खुशी बहुत बहुत खुशी है। भैया सब आप सबके आशीर्वाद आटे। एक ना भैया एक मंदिर फिर दिखाई देता नहीं तो। कुछ भी है, आप लोग की बदौलत है ये सब। राधा को नाम अनमोल, बोलो राधे राधे। भैया, अरे देखा कितना सुंदर सुंदर गैया वैया भगवान श्री कृष्ण ने देखा बैठा हाँ आपके सामने। देखा हिरन उरन कितना बढ़िया बढ़िया भैया। मनगढ़ के भैया धाम जैसे है, बहुत पवित्र धाम है भैया। बाकी देखा मंदिर उंदिर कितना बड़ी बड़ी मंदिर यहाँ देखा। भैया, हिसाब के आप सबके आशीर्वाद आटे, जो हम सबके यहाँ आए के दर्शन करते ही भगवान श्री कृष्ण के, राधे रानी के नज़ारा देखा। ये कितने सारे भक्त हैं भैया। देखा भैया, अगर एक वीडियो में देखे बा, कितनी चोर नहीं, कितनी चोर में देखा है, नहीं है साड़ी पहने रहे, देख ले, गजरा चुरा के भाग रहे हैं। बाकी हमारा सारी टीम देखा है, पहुँच गया है, सब बढ़िया बढ़िया नज़ारा देखा कहाँ है भैया। कहाँ सबको छुट्टी है भाई, हेरा उरा बैठ जाऊँ तो हेरबे हम। देख ला सब जनी भाग भाग के छुट्टी है। देख ले भैया, उन्होंने कहा श्री कृष्ण भगवान विश्राम करता है, विश्राम करता है, कीर्तन करता है। राजा माना राधे, राधे, राधे। भैया, अरे देखा, भगवान श्री कृष्ण शेषनाग के ऊपर देखा कैसे बैठा है। इनहू का आशीर्वाद लेत जा सबके हो। भैया, तनिक आगे आवा कैमरामैन, इनका सब भैया रे दिखावा बढ़िया बढ़िया नज़ारा। कम से कम हमरे वीडियो में तो देख देख सबके प्रसन्न होए। दिखावा भैया सब कहिए के। हर हर शंभु, शंभु, शिव महादेवा, शंभु। भैया देखा जा, अभी देखा कितना बढ़िया बढ़िया नज़ारा है ये ना भैया। जैसे मनगढ़, जैसे भैया मनगढ़ नाम है, वैसे जान ला हियाँ मन के बहुत तसल्ली मिल जात भैया, जाए के मने ना करे, इतना बढ़िया लागत, इतना अच्छा लागत है। या देखा हमरे छोटका है, ये तो हैरानी रहती नहीं कि हेरते है कब्बे से। आज भी कहाँ फटकत। बड़का छोटका दुइनो जनी यहाँ। घूमत ही ना इसमें, इतना अच्छा लगता है कि बस देखत ही भूल जाते हैं। यह मनगढ़ में बढ़िया बहुत लागत ना। एकदम गजब के लागत है, जान ला। मनगढ़, मन के बहुत तसल्ली मिलत है। जैसे नाम है, जैसे नाम है मनगढ़ ना, वैसे मन पवित्र हो जात है। एकदम जान ला, दिल मन एकदम सब खुश हो जात है ना। भैया सब जो आप लोग दर्शन लें राधे रानी के, भगवान श्री कृष्ण के। अबे लाइट वाइट जल जाए ना तो यहाँ और अच्छा लागे। आप सबको दिखाओ इतना भव्य मंदिर यहाँ देखा कितना बढ़िया बढ़िया। हमें लाइटिंग वाइटिंग जितना बढ़िया यहाँ जले लागे, अच्छा खूब लागे सबका। लाइट जब जले तो मजा आए, फिर देखने में अच्छा लागे। भैया अब हम सब टूर पे निकला, वैसे सबको बढ़िया बढ़िया एकदम नज़ारा दिखावत रहबे। देखा कितना सारे भक्त आए हैं सब दर्शन करे भगवान के, भगवान श्री कृष्ण जेका जेका बुला लें। परिवार से बहुत, हमरे घरे से ढेर मनई आए हैं, लेकिन अबे यहाँ भैया मेला में भगवान श्री कृष्ण धाम में जानता है सब काज नहीं कहाँ हेराई गया, तब वहीं से हेरत ही का बताई। लेकिन ये हमरे भाभी वहाँ देखा, हम छोड़ के आए, इनके काज नहीं कहाँ पता रहता है। हमरे दीदी एनहु हेरानी है। जेठानी हेराई जाती छोड़ के। एनहु नहीं पता लागत। तब इतना मनई यहाँ देखाते ना है, छोटवार मनई हेराई जाते हैं। 40 से 45 मनई आ रहे हैं, वो आग नहीं छलकत क्या होती है, देखा। हाँ। हमको काहे बिना छोड़ दे, ए ना वो, ए भैया चले गए हैं टूर पर, जानता है? ए, टूर पर। ना देखात रहा ज्यादा ना। हम तो कह जान करना को ले ली। ए भैया सबका देखा था, हमरे बेटौना के देख ले जा थोड़ा। या हमारे छोटको बेटौना है, देखा। बाबू है नहीं। भैया सब टाटा करा। भैया, हाय। टाटा करा सबसे। हाय। देख ला, छोटा बेटा हमारा ये भैया। फ्लाइंग किस। ये है ना आर्यन देहाती, मंगल देहाती बेटा भैया। फ्लाइंग किस दो। फ्लाइंग किस करो बेटा, फ्लाइंग किस करो। हाँ। ऐसे कर दो। भैया सब यूट्यूबर हैं, देखा है, नहू है, नहू है, नहू है। बड़का यूट्यूबर हम ही यही। सब जान ला, वीडियो बढ़िया बढ़िया डाल, कुल जावा जाए। तनी इनका लऊ ले यार। भगवान श्री कृष्ण जहाँ जहाँ हमका से भेजिए, तहाँ तहाँ जा भैया। अरे, उन्हीं के दुआ से, आशीर्वाद से, आप सबके दुआ आशीर्वाद से भैया घूमत है। ये माँ बेटौना, इनके मम्मी थक गए हैं, हो जानता भैया, हमका खिलावे के पड़ता है, पैदल ना चलते हैं, घरे जाते नहीं पता, हम देख लिया, पकड़ा, हो गया। भैया, हमार सबके यात्रा पूरी होइ गया है, अब अपने अपने जाते ही घरे। घरे जाते ही वापिस। दर्शन कैले, बहुत देर दर्शन कैले भैया, जानता गोड़ हाथ बहुत पिराता है। यह बहुत घूमे, बहुत मजी आया जान ले। अभी सबका पता नहीं है सब कहाँ है, लेकिन अब बाहर, अब गेट के बाहर सबसे मुलाकात होए। अबे चल भाई, अबे पूरी, अबे टीम हेरे गया है, अबे टीम वाले हमारे सब बिछड़ गया है, मुँह हो गया है भैया, 40 जने यार, का करी? अब चलत ही हेरब के गिनी का। गाइस, हम लोग पहुंच गए। गाइस, हम लोग पहुंच तो ठीक है भैया, देखा। ये रहे हमारे दो चार कमीने। अब धीरे धीरे बाहर निकलत ही। अबे भैया, अबे थोड़ा से मेन गेट के तोका सब एक सीन दिखाउब। बाहरे निकलत ही, ऐसे अब सीधा बाहरे जात ही, बाहर अब फिर एक बार आपको दिखावत ही भैया कैमरा में लाके। भैया, हम तो देखा मंदिर के द्वार से निकल गया ही, भगवान के दर्शन कर लिए, चलत ही घरे। जात ही अपने अपने घरे भैया, भगवान के दर्शन कर लिए, भगवान श्री कृष्ण राधे रानी के, सब कुछ देख लीजिए भैया।